काका। हाँ भैया। आओ। हाँ, घर ही तो है। मेला चले कहा रहा मने, तू भी तैयार नाहीं भयो, हम वहाँ बोरिया बिस्तरा बांध आए हैं। मेले जाए के बारे में तो सोचत रहे हैं। तो सोचो ना, चलो। हाँ, काकी के लिए चलो। और कुछ आदमी तैयार है गाँव का? 150 आदमी है, ट्राली चलती है, ट्रेन से चलबे हम। ट्रेन से चला जाए, हाँ। ट्राली रहा जो कि हाथी हुतम ट्राली से क्या जाए, लड़के बच्चे रोवे लगा, हगा से हो जाए, बेकार काम, ट्रेन में बड़ा लैट्रिन तो दिया सरकार। हाँ, तो ट्रेन से चला जाए। हाँ, ट्रेन से चलबे जा काका हम। तो कत्ती टाइम निकरा जाए? जब मन हुआ तुम्हारा, अब हम जाए तुरंत, चलो साथ में निकल चलो। तो कुछ खाना दाना बनवाए ली जाए। बनवाए लियो, पूड़ी उड़ी बनवाए लियो। ठीक है, फिर तू बनवाए लियो तो चला जाए। कहाँ है? काकी कहाँ है? घरे हाँ, हम बताए दे। काकी! हाँ भैया, आई तो। मने मेलवा ना चली हो? चलबे तो रहन भैया। चला, अरे तो चला। चले हुए तो कुछ बनाई हो ना, यो पूड़ी सब्जी, पूरी पिचक का ही कुर्सी छावर पैदा कर दी हो। हाँ, सबके गोलुक्का बन गया, वो गोलुक्का बना ली। बना हाँ, तो बना लियो, फिर चला जाए। काकी लड़कवन का लिए चलियो। हाँ, इन लोग लेते हैं। हगा सब चाय हम देबै। हाँ। हाँ, काकी लिए चलियो। ये चुरकी रानी। हमहू चलबै अम्मा। बना ली फिर भैया। अम्मा, हमहू चलबै। पप्पा, मेला हमहू चलबै। हाँ, चलो, चलो, पहले जाओ, कुछ कह दियो, बना ली ना, अम्मा, सही होगा। खाना बना लियो, हमहू चलबै मेला। तुम्हें मेला ना ले जाए पप्पा। हमहू जाबा। हमहू जाबे मेला। हम जाबा। हम जाबे मेला। अरे हम जाबा। हमका अम्मा कहे नहीं। अरे झगड़ा काहे करत हो? ले पप्पा को मेला चली। अरे सबका ले चलबे, घूम आओ चले सबे। पप्पा हमें कहे नहीं है, मेला चलबे, मेला चलबे। शांत रहो ने, काका। हाँ, जाओ। सुनाओ काका। मौज करो भाई, मौज। ए भैया। मेला हमहू जाबे, मेला हमहू जाबे, मेला हमहू जाबे। अरे हल्ला ना मचाओ ना, अब्बे एक एक नहीं दिया। पप्पा अम्मा दियो। अम्मा दियो। Oh no! अब इनका तो माहौल ये है। यह भी ट्रेन में छूट ये तब पे चलिए। पप्पा अम्मा आवा थी, पप्पा अम्मा आवा। चुप रहा, चुप रहा, चुप रहा। ऐसा हल्ला मचाइए हुआ। नहीं पप्पा। पप्पा ऐसा ना चले। चलो। चलो, चलो, चलो। चलो दीदी, मुन्ना आओ, चलो। चलो। खुशी के पापा। पापा, चलो। आओ, आगे आओ, कहीं अपने घर पे आओ। तू टांग लियो। पापा, बैग टांगो, हमें ना टंगाओ। लाओ। मेला, मेला। हल्ला ना मचाओ ना, हुआ संपदा सुन गई। पहले हमें दियो। चलो, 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 चलो। हाँ, पहले। भैया, काका हमरे तैयार हो गए, काकी हमरे पूरी बांधी ली, नहीं, हमका कौन किरान से रखे? हाँ भैया। तैयार हो गया? तैयार हो गए, हम घर से निकल चुके हैं। तो चलो, चलिए। चाचा आ गया, चाचा आ गया, चाचा आ गया। फटफटिया ले ली। हल्ला न मचाओ, कहीं तो ये जुटा लियो। अरे नहीं, अपन लड़कियाँ है, नहीं, इनमें नहीं। चलो ठीक है, पापा, काकी। पप्पा मारी रे। अरे, वही ट्रेन जाई छो। अरे, काका, चलो, अपने हाथ में दिया, पप्पा मारी रे। अरे, खिलौना मारी रे, पप्पा। रास्ता भर में खिलौने तोड़े हमें। अरे भैया, अरे भैया, काहे मारे? अरे, जो है, मेला जाए। अरे बाबा, मेला जाए के है। हाँ। काका, काकी, चाचा। लड़का मारा तो काका हमरे। ए चाचा, हाँ भैया। हमें फटफट, फटफट मारे। चाचा, मैं गन, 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 गन मारे। नहीं। यही वाली, अच्छा है भैया। हाँ, रोना भैया से हाथ ले लो। तो भौजी, बताओ, मेलवा हमहू चलबे रहे। चलो, तुम एक गोली खा, पानी पी लो, चलो। Oh no! ये बताओ भौजी, बाबा, भैया ले चलो। खाना पानी। अरे, तू कहाँ? खाना पानी है, बवाल न बताओ, चलो, चलो, चलो। पिया, कोनो मेलहरियो ना मिले यार। हाँ, बैठे हम सुबह से रास्ता ताकित है, ताकित है यार, कोई देखातो ना है यार। मजा मिली कहाँ? हमहू के लागत है यार। हाँ? लेटो होइ गवा है तो। हाँ, लेट देरो हो जाता, देरो हो जाता है। हाँ। का होई? देखो यार, कोई नहीं, कोई तो अरे मिलबे करी। भैया। हाँ भैया। मेला हमहू चलबे रहन भैया। चलबे रहे हो? हाँ भैया। अरे तो साथी संगती धो यार, तो तीन जने होइ गए ना यार। तीन जने अब और मजा नहीं आवत है भैया। गाँव के कहेन ना तमाम ये काका, काकी, भैया, भौजी, तमाम। हाँ भैया। हाँ। तो काकी मिलबे ना करी तो यार। भैया, अब हमसे रास्ते में कहेन ना। चलो, कोनो बात नहीं, स्टेशन पे हम मुलाकात हो जी सबका। चलो भैया, स्टेशन चल दीन जाए। हाँ, चलो फिर। लेकिन यही सोचो भैया कि सबके साथे चले के। हाँ, साथे। साथे जब स्टेशन पर चला जी, तो साथे हो जावा जी। हाँ, कहो, कहो, उनके लड़के बच्चे तमाम हैं। काकी के बैठा दे जी आराम से। हाँ भैया, काकी का बैठा लिहो, उनके लड़के बच्चे बहुत हैं भैया। मतलब, वो तो हमरे सबके साथ हैं, वहाँ बैठा ले, बैठा ले। हाँ भैया, तो हाँ। बैठा ले। हाँ भैया, बैठा लिहो। चलो फिर आओ, चलो, चलो, चलो भैया। स्टेशन पर रुका जाए, स्टेशन पर। हाँ, चलो भैया, चलिए, चलो। काकी, बोलो भैया। काका से पूछ लियो, कुल लाया है पैसा वैसा हमरो हिस्सा? हाँ, गुटखा खा मेरे गुटखा ना आवे तो ही चले। काका, हाँ काकी भैया। का कहा थी? का कहा थी? कहा थी गुटखा खा रहे, उनका तो याद तो मैं ऐसा था। अरे तो मेला चली है कुछ। का कहा करती? का कहा करती? ये रे, पैसा कौड़ी बात कहा करती है और कहा कहीं है? अरे, उनके तो यह आदत है। अरे, पन्नी पर सो। अच्छा, अच्छा, आओ, यही बात। काकी। हाँ, बताइए। सही था। कहा मान जा, तुम्हारा कागज बेची ना कि नहीं, नहीं, रास्ता में यार। अरे भैया। हाँ। पप्पा खिलौना मांगे, चाचा से मांगे। हाँ, चाचा कहीं। देखो, चाचा ले गया। चलो, स्टेशन आए गए, स्टेशन आए गए। सारे गाँव जवार के खिलौना। पप्पा बहुत मांगे, तुमसे मांगता है। अरे काका जी। अरे चले रहा, ट्रेन आवत है, देर हुआ थी। अरे तुम हमें काका। हाँ भैया। मैंने कही था, ध्यान रखो तुम्हें, बच्चे बच्चे ज्यादा ले आए हो। ध्यान रखे, गड़बड़ बहुत देखात है, हम ही बेबरानी, हम तो अकेले देखात है यार। अरे नहीं, ये सब काका। लफंगा है काका, इनके साथ ना जाए हो। अरे भाई, तो दिक्कत है। काका। अब हमारे साथ है। हमारे तुम्हारे साथ है, मेन काका, हम तुम परिवार। हाँ भैया, हम तो बैठ गया वाला खेल, मेले में खेले वाले में मिली, चलो। बप्पा मरियो के मेले में घूमे टहरे। जाए जो हम तो हाँ, हम तो खेल लीन जाए। चला जा, चलो। चलो, दिल बनावा जाए। दिल। छोटा। हाँ, ये बड़ा दिल होइगा। हाँ, बड़ा। रुको, हम खबर ले के कहूँ भूत घेराए तो नहीं। नहीं, तो लड़के यार, कहाँ भाग गए? ये क्यों कटवाया? क्या घर है? ये हमारा कहाँ बनाओ भैया? घर है, घर है, पप्पा, घर। घर ले आ। घर। ले आ, अपन घर। पप्पा, पप्पा, अब ना, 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 चलो। अब अकेले चाचा लगे, चाचा लगे। चाचा, पप्पा, हमारे ले आओ यार, सबका कहा भेजी, सबका एकदम ले आओ। हाँ भैया, तो कई जने हैं? सुरक्षित है। भैया, कई जने हैं? अरे, हम नौ जने हैं। नौ जने हैं भैया? हाँ। नौ जन के टिकट ले। हाँ, दादा, हम ठीक है भैया। टिकट वाला भैया। हाँ, हम सबका लगा दिया। भैया, ले भैया, सबके ले आने, देखो, नौ जन का है भैया, यहाँ। हाँ, ले लो, ले लो भैया, इधर से। देख के देखा, चलो, देर ना करो, ट्रेन हाँ, चलो भैया, फिर जल्दी चलो। हाँ, चलो भैया, चलो भैया, जल्दी, जल्दी चलो। हाँ भैया, चलो, चलो, चलो। साथी हो? हाँ। लड़कवे बहुत रोवत है। अरे, इतना बगल में क्या नहीं था? हैं? चलो, ठीक है, जल्दी करियो। भैया, ट्रेन छूटे वाली है, जल्दी, जल्दी आओ भैया। हाँ, चलो, चलो। लड़का का ले लियो, साथ में भैया बैठवा ले, साथ में। चलो, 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 चलो। काका हो, ट्रेनिया छूट गई। इधर छोड़ ना, करंट वाला है। चक्कर में सब होई। हाँ काका, ऐसे होई। दिलों का आता है एक बार, आके चला जाता है। मेला दिलों का आता है एक बार, आके चला जाता है। आते हैं मुसाफिर, जाते अरे काका, लड़के इनके बच्चे चक्कर में ट्रेन छूट गई। अरे काका, बाबा, पप्पा, हम कहियो ना जाते, 1 रुपया हम हैं मुसाफिर, जाना ही है सबको, क्यों आते हैं मुसाफिर। मेला दिलों का आता है एक बार, आके चला जाता है। लड़कवन का संभाले रहो, दूधवा प्याज ही है। नेपुरवा लाई तो रहा। भाई। काका। हाँ भैया। कहीं के मने ट्रेनिया छूट तो नहीं गए? नहीं भैया, नहीं, पहुँचे हुए, थोड़ा असरा देखी, कोई पता करी। जाने काका। आते हैं मुसाफिर, जाते हैं मुसाफिर, जाना ही है सबको, क्यों आते हैं मुसाफिर। मामला कुछ गड़बड़ लगा दे भाई। का है काका? काका कहा था, काकी कहा था, उनका हमरे बगले कहीं लफंगन बीच में बैठी, हमरे बगले है ये। काकी, हम बाजत रखबे रे काकी के। उठ, ऐसे चल, ऐसे तुम बैठ। लड़कवन का देखो, लड़कवन का देखो। मने काकी। ए, भौजी, भौजी, आ रही, बैठो। ए। अरे तुम तबे जी डाल लियो, घर से खा के रास्ता भर मकान से अब हमका खाई लिया, हाँ। अरे, बैठो जी, बैठो, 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 बैठो। अरे रुकिया रहा यार, खाए गए, कुर्सी खावन है। काकी हियाँ आओ। ओ काकी, हियाँ आओ, हियाँ आओ। चाचा बहुते भूख लाग रही, खाई लिया। खा ले भाई, खा ले चाचा, खा ले, खा ले। काकी। ले आ भैया। ये ना जाओ रहा। अरे अब्बे, खाना खाने के लिए कौन सा अच्छा, खाना। खा ले भैया। पानी ले ले, चाचा, पानी। पानी ले भैया, ले भैया, तुम खाई ली। ना, हम ना खाए। अरे लिया, खा ले रे, भुखाई गई हो। लाओ काका, तू ही तो हमारा ख्याल रखा तो काका। काका और है? हाँ, है। लाओ के तनी भर हमरो खाए ले। ये भैया, ना बढ़िया है। खाबे। जो रोटिया चार रोज के धरे रहन, उका कहाँ धइ दियो? नाही, पार्सल खाना लाए ना भैया, वो कंपनी का हम जाने ना आते और लेके लाओ काका, लाओ, खाना लाए ना भैया। जल्दी लाओ काका, जल्दी लाओ, इनका सबका दियो काका। लिया। लाओ भाई। ले तुम और खाइ ले भैया, लियो। दो भाई। हाँ, बाबा, बाबा। बताओ, तुम नहीं खाए हो है? ए, काका, बाबा, कतरा खाओ। ये भाई, देवीपाटन जाए वाली ट्रेन कै बजे है? अरे, वो तो सुबेरे जा चुके। जा चुकी? हाँ। अब और कोनो ट्रेन नहीं है मेला जाए खातिर? अब रात का 9 बजे ट्रेन है। ठीक है भैया, फंस गए परिवार के चक्कर में। अच्छा, का भवा बाबा जी के घंटा तुम्हरे चक्कर में? जौन कुर्सी छावर पैदा किया हुआ है, सुबेरे से कही थे, "चलो, चलो, ट्रेन गए, बैठो 9 बजे हाँ, पर।" काका, ट्रेन गए? हाँ, 9 बजे पर बैठो। यार, तो ये ठंडा जावा जिस समय कोई बैठे, बैठे। का है, काका? ए भाई। ये कही थे, "जल्दी चलो, तुम खिलवन के चक्कर में बैठे उंगली पचावन।" तो ये तुम पहले हट जाओ, चलो। ए, काकी, बैठो। काकी बैठो, काकी बैठो। बैठो, बैठो, बैठो। ट्रेनिया छूट गई। हमार काकी यार, हमार काकी यार। ओ भौजी। जनमा, जिंदा ही, ऐसे कच्चा प्राण निकल गए। घर से खा तो हग चले हैं, हियाँ जुटाए, अब्बे खाई नहीं, पर फिर हगा लेके आने। कौनो कहा हगबे, कौनो कहा मुँह, तू खेलुहन के साथ में छोड़ो। अब जा, तुम मेला जाओ, हम जाबे करबो, हम जाए नहीं, नहीं मेला जाओ। अब तुम मेला जाओ। ए काकी, कहाँ जा? तुम जाओ मेला। काकी, जाओ, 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 ये कर, ये कर, ए काकी। छोड़ दो। ए, मेला जाओ। ए भाई, ए भाई, रुको, ए भाई। तुम जाओ मेला, तुम मेला जाओ, हम जाओ, तुम जाओ। हमार वैसे जाए के मन नहीं रहा, तुम्हरे चक्कर में हम आए नहीं, लड़के बस गहाई दियो हमरे हाथ से। अरे काका, का कह डालो? मेला नहीं जाबे रे। यार, काकी का तो ऐसा है, मेला तुहू ना जाओ। अरे भैया, हमका सबका जाए दियो। हम जवासन नहीं रहे, उन्हीं चक्कर में पड़ के मेला तुमरे सबके चक्कर में एक ट्रेन छूट गए है, दूसरे वाली छूट गए, हमसे बस से जाबे। तू जाबर काकी गई, तुहू ना जाओ मेला। अब जा, अब ना जाबे घर से, हाँ, तू अपने लड़के के लाइन जाओ, अब ये चलो, चलो भैया, चलो। नहीं, हम चाचा जाते हैं अब। चलो, तो बहुत दूर का है। जानते हैं, काकी ने मारे तुम सभी आए हो रहा? हाँ, काका। अब काकी ऐसे बताइए। अब काकी ने तो हमको पठा दिया था। ऐसे बताइए काका तू। नाहीं काका, तुम्हारा जाब अब ठीक नहीं है। हाँ, हमार कहाँ ठीक है? अगर काकी होती तो जाब ठीक रहा। अब काकी के तो हमार जाब ठीक कहाँ है? जा फिर काका, हमको बस से चले, बस से चले जा, भाई, कोई, हाँ। कोई काकी के रहे, उसका जान लियो। अरे, हम तो गोलमाल में हम लोग कब जाना चाहे भैया? नहीं, काका, भैया, ए, कबड्डी ना खाओ, कबड्डी ना खाओ। आओ, चली, आओ, चली, चलो, आओ। आओ, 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 चलो भैया, चली। चलो भैया। चलो। भाई, जाए तो। अरे भैया, आओ, चलो, चलो। भाई, जाए तो। घर का चलो। हाँ, भाई, जाए तो। पापा, मेला होइगा? हाँ, मेला होइगा। देखो कितना मेला होइगा, मेला बताए थे कौन है? तुम्हरे सबके चक्कर में तो प्राणी में झगड़ा बा। फिर चलो मेला मन होई। चलो। हाय गाइस, आप लोग कैसे हैं? जैसे कि आप हमारा वीडियो देख रहे हैं साजन किंग।